ए हमार बिटिया, अरे यहाँ तो चूल्हा पोते आया है का? हाँ, खाना बना दिया। हाँ, बैगन। का बनोबो भैया? आलू आलू है? का बने आज खाना बिटिया? पोतू तो बहुत नीक भैया, बड़े अच्छे साफ कर दिए हैं। अब फिर क्या करे? नहीं भैया, चला खाना बनावा जाए। चलो देखा आलू आलू है, का बनावे हो आज भैया खनवा? कहाँ गया था चचुआ? पता नहीं कहाँ पकड़ा रहा था, दिना भे सोवत रहा था। बताई थी। कहाँ गई बिलौना? ऐसी माटी दियो ने सौर जो या पसरी जाती है। या पसर के सोवती यहाँ। मंगरुआ, ए मंगरुआ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? उठ। रुक जा, ऐसा ना मानी। बैठ के बताइए इनका। मंगरुआ उठबे कि ना उठबे? रुक जा, ई खटिया तोड़त बाटे ते, हाँ? ओए ना उठा, सुनात नहीं ना, तो हम मारी। खटिया मेरे ऊपर कैसे आई गई? ओहो। खटिया उड़ गया रहा तू। अरे रुका रहा, कैसे हम खटिया के ऊपर रहे? हम खटिया के ऊपर वाला रहे, खटिया हमारे ऊपर वाला रहे। का हुआ? आलू लेके आए थे कि नहीं? सब्जी उब्जी आए, खाना का बने? अबे थारी थारी लेके। ए बे, कल भैया के बोला आलू लाए रहे, का होई गए? ससुरारी भेज दे अपने। अरे यार, पूरा कपड़ा मा गंदा कइ दऊ। बैगन। हम का गंदा करवाए थे कपड़ा? आलू उलू आए कि ना आए? इतना बढ़िया धोए के पहिने रहे, सोचे जा भैया के अपने ससुरारी सड़ुआइने मिले, लेकिन तू वहाँ पूरा गंदा करे, फिर नहाए पड़े हमका। इतना खोटिया है तो कहे जाबू? कैसे जाबू तू? नियतम के तक खोटिया है। आलू चाहिए, टमाटर चाहिए, धनिया चाहिए। आलू, टमाटर, धनिया। आ, मटरो चाहिए। पैसा दे। पैसा दे, दे, दे। बूढ़ा होइ गया है, कमाए, खा खा के हाथी होइ गया, कमाए के नहीं कर भी। बस खाए में ना हाथी। देखा। दिखावा। टमाटर मरचा न लाओ, आलू अकेले ले आओ। आ मटरिया? मटरिया न लाओ, हमारे पैसा ना आया। जाते आलू के कम चुराए लाई थे बहन एक बोरी। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। वो जो ना आया है, वही के चलते चुरावा है, खूब आलू लगाए। तो महतारी जान जाई ना, तो हजारन गारी देई, बहुत कर्कश ये। कुछ ना जान पाए, बहुत बड़ा चोर है हम। हमरे लगे ओरहन आए, तो तोहका हम ऐसे खून। ओरहन के बात छोड़ा, उनके घरे क्यों ना जान पाए। सही है, देख ले, हाँ। हाँ, ठीक है। चला बिट्टी, तुम ये मटरियो बाटे। मटरियो है? हाँ, हम तो दोनों चीज ले आओ। देखे कि तुम कहूँ धनिया उनिया मिले। खुरपा और बोरी दे जाते हम। इहो तो कहाँ नहीं दे। ए, नहीं बच्चा। अच्छा, जा, तू जा। जा, जल्दी लेके आओ। जा, त लेके आई थी। हम चले पड़ी जा। चला। अरे, तब तो और आज तू मटरिया तोड़ू, हम आलू खोदा। के देख पाए अपना साथ दो जन बड़ा चोर के वहाँ धरती पे। ये फंस गया। जल्दी आवा, जल्दी आवा। रुको जरा। आ रहे थे। ले ले। हाँ, हाँ, मिल गया, चला जल्दी। चल, चल, चल। खुरपा बोरी ले, बोरी है, पूरा फल लेके आया आज। ये भगवान, क्या जुल्म है। चल के खो रहा, जल्दी, जल्दी। भरोसे छोड़ के जल्दी। बिहाव तो नहीं करूँगी तो जो ना के छोड़ दे। अरे यार, कहाँ तहे भैया सब करा दे। भाग गए, दूसरे के साथ है। कहाँ तहे भैया सब करा दे। वही सामान तो का कुछ नहीं कहते हैं, अपने भैया कहते हैं, भैया सब करावा। तो का कहे कुछ? यार, सड़ुआइनिया तेरे भैया के। छोटकी, बड़की और तिसरकी, तीन। अबे बहन तो संभाल नहीं पाए, चल, ये दूसरे साथ। चला चुपचाप। चला जल्दी, जल्दी। चली नहीं पावत यह। चला जल्दी, तोहरे गोड़न तो मेहंदी लगी है, चली नहीं पावत। लड़का ले है कि नहीं? ओकर कुछ समझ में आवत? का मारत या बन। चल जल्दी, जल्दी से दौड़ के चल। चला, चला। दोपहरिया में मन का यह तो देख ना पाए। कौन चलबे रे? यह है कि शॉर्टकट चलब, ओकी रोडिया चलबू, देख ये मनई। ये मेड़ो चलू ना, वो बेचारे के बोला रे परा। तो कौन हमारे पीछे पड़ी रहबू, बस ये है। मेड़ो ओड़ पता ना चले जाए ना, ना बन गिर गिर परा। अरे मोरे ले पकड़ा, एका पकड़ा। ये आ, देखा तो आज बिट्टो नहीं आवत। ना, जा, जा, अपन। ये का, वो जल्दी उतरी नहीं पावत, आवा जल्दी। अब ये देखत रहो। पत्थर के मेड़ है, कहूँ गिर उर गई तो? हाँ, तो कहा थे जल्दी जल्दी आवा। ना केउ देख ले कहीं वहीं दोपहरियों में का करे जाता ना। ये राम राम। चल जल्दी जल्दी। अरे ज्यादा कोई देखत रहे, केउ होए ना। भैया केउ आई तो हम तो ही सरसैया में जाब लुकाए। चलो, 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 देख, मर जा। अरे, ये ना बताई, चिन्हबे नहीं करते। हमहू मून लेता ही। हाँ, जल्दी आवा। हमहू ढाँक ले का मुँह ना। जैसे ओढ़ ले, ओढ़ ले, ओढ़ ले। हम अपने बिटिया के टोपी पहना दी। हाँ, हाँ, चिन्हे ना पावे के। चला, चला, आवा, आवा, जल्दी आवा। तू ही में लगा बेटा। आवा, आवा, जल्दी आवा। हम कहूँ गिर पड़े तो रे। हाँ, तो जल्दी आवा। तू तो चली नहीं पावत, कहा दे तो करना आवा। पसरिन जा तू जहाँ। क्यों रे? या देखा। क्यों रे? इतनी ना, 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 ये आलू की आटे का हो? हियाँ हम आलू चुरावे आए हैं। ए दहिन पियऊ, तोहरे चक्कर में गारी ना खाए के मिले। बताओ, इतनी छोट छोट आलू। क्यों रे? आलू आलू कौनो चीज में दाना। एक आलू। ऐसी बड़ा तो जौन है मुर्गी का अंडा होत है। ये अंडा की बात करती है, इतनी नान नान आलू चाहे कौनो दिक्कत ना, अपन थोड़ी हुआ। एक का पूरा खेतवा खोद देबू तब न होए घर आए मा। का करी बतावा? कौनो आए न जाए, हम सोचत हई जल्दी करत। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? खोद जल्दी, जल्दी, जल्दी खोद, हम देखत हई कि आवत नहीं ना। देखत रहू। अरे खोद। मिली है, मिली है, खियाओ, मिली है, मिली है। कर, जल्दी कर। तू हागी जी ने मारे आए ही। मिल। ये आलू पेड़ है खुदा। अरे एस जिन ओइड, नहीं नास होइ जाई, बहुत गरियाई। अरे गरियाई है, गरियाई, पहले आलू खोदे दे हमका, चुप रहा तू। पूरी मिली है, बहुत बड़ी, क्या दिखाया, क्या दिखाया। बहुत नीक लागी। जल्दी, जल्दी। भर गया झोलवा, भर, और ये और कट गए। जल्दी, जल्दी। जल्दी, जल्दी कर। भर गया, भर गया, भरी। अरे, रुको, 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 क्या होता है, क्या होता है, क्या होता है? उलट गया, उलट गया। सारे रोज खोद खोद हमार लिए कौन चुराए ले गया था, हम सोचे सुअर खोदत रतिया में, लेकिन आज यहीं बैठब ना, आज पता चले। आज आवे दे, जवन जौन मुक्का मारब, कहीं बेहोश होइ जाए अगर जे आए आज खोदे। निकाल रही तो कौनो दिखात तो वहाँ आवत है, आई गया, खोदत है सारे। अरे, धीरे धीरे झाँक करे हमका लागत है। इतना देर, 2 घंटा से बैठे बैठे वही पता चली, साला बड़का सुअर आया, ई तो खोदत है सार। ये सार इनके देखा। अरे मेहररुआ वो है यार, ये मेहररुआ कब से चोरी करे लाग? आज मेहररुआ के लागत है तीन मुक्का मार दे, बेहोश हो जाई। बस, बस, लड़कियां तो गायब करे तुम्हारे पुरान आदत है। चला आज बताई। हाँ, चला। रुका रहा, बैठा। खोद भाई, जल्दी कर, जल्दी। ये खोदा तही रुकी रहा, देखत रहा, मनई ना आवे ना, मरवाए दे दूँ आज। पीछे देखो, पीछे। या, या, क्यों नहीं? पीछे तो देखो, पीछे देखो, पीछे। पीछे तो देखो। अरे, अरे, क्यों रे? कई आलू खोदे बे? के है भैया? तू साले, त हमका पहिले से शक रहा, तू इन सबे खोदत आलू। झंगरुआ है, आई गया हम रे, सोचे झंगरू साले, भैया। हम सबे सोचे सुअर आवत रतिया मोड़त, लेकिन सुअरिया रे खोदत रहे, उहे मुनत रहे। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। कहाँ भागू, कहाँ भागू? मतलब का देखत रहू भाई? अरे? ए, कहाँ ते मंगरू छोड़ द्या? अरे? कहाँ ते ये फंस गया। अरे भाई, चोरी करे आ, उल्टा सीना जोरी करे। आलू खोदे। कहाँ पे छोड़ दिया? खोदे। देख ले, अरे बचावा केहू, या हमार हाथ पकड़े बाटे। हाथ चप्पल मत जा तू। तो हम बाद में देख ले, जा इनका पहले हम बताई। अरे भाई रे, अरे। तो आलू खोदे यार। मार लेता है, या झूठा देखा मैं। अरे गोहार लगाओ। एक काम करा भौजी, तू तो लेडीज हो, चला नहीं गिराई मारी, कुछ बोलिहैं तो केस कइ दीन जाए। हाँ। मारा भौजी, मारा। ये भगवान, क्या जुल्म है। और कर दो। हाँ, यहाँ बा। सारे हमरे आलू खोद के हमइन के मारत हैं। आलू राम खोदत रहे, खोदे ना दे, भलाई जवाने ना आया है। गिराई मर दे। तो का मेहरारू बा ना बताए तो छोड़ी। तब भाई तो गिराई का ये? जल्दी भागा, जितना मन कर खोद तक जा, जा, जा। हम दो तीन आदमी के लिया के आओ तो का सारे दो तीन ना, पूरा गांव लिया के आया, जा। कहाँ जा, तो जल्दी जा। चल, भाग, चल, जल्दी, चल, चल, चल। पता ना तुम का करत रहो, हियाँ कहे मनई देखत रहो, पता अरे ना। हम आगे से देखत रहो, हमको का पता पीछे से हम लुका जल्दी चला ना, चल, गाँव, चल, पूरा गाँव लिया चला है। चल, जल्दी।